देख लिया, तीन का तिनहउ जनी, तिनहउ जनी गई हैं बाजार करे। कहेन रहा कि आज दिवाली है, दिवाली के दिन बाजार करे ना जाओ तोहरे पचन, लेकिन बात नाई मानी तीनों पतोह हमार। चल दिहिन है घर मा मइकी बाजारे। अब बताओ, ई जून होइ गवा है, पूरी गाँव का मेहरारू जब दिया जलाए होइहैं, तब हम का करबै? हमरे घर का लक्ष्मी वापस चली जइहैं कि नाई जइहैं? हे बाबू भैया, देखा तनी देरे होइ जाई, अभी ले देखावे नहीं किहिन है, तब तक लाओ दियावा हम ही साज देई, ओकरे बाद मा अब्बे आ जइहैं, तो झटर पटर उठाए के यह लंग से वह लंग, वह लंग से यह लंग कइ के, ओकरे बाद मा सब लोग मिलके और बढ़िया से दिवाली मनाई लेबै। अरे हमार छोट परिवार है, बड़ा नाई है कि बड़ा हुए। तो बाबू भैया तोहरे पचन के अच्छा लागी, तो हमरे छोट परिवार के वीडियो बनावल दिवाली बहुत बढ़िया लागी। देखो, ई ना कहो कि आधे मा देख के रोक देई, जब पूरा वीडियो देखबू तब वही मा मजा मिली, समझियो? देखो केतना बढ़िया बढ़िया दिया खरीद के लायन है चौराहे पह की, लेकिन हमरे तिनहो, तिनहो पतोहन का मालूम नाई है कि मालूम हुए। चोरी चुप्पे पैसा रखेन रहा, और गयन रहा दिया खरीद लायन है। एक एक दिया 500-500 रुपया के परा है भैया, लेकिन देखा माता लक्ष्मी के आशीर्वाद रहा तो पूरी दिया के पैसा एक जगह इकट्ठा भई है। अरे ललका बहिनी, बूढ़ा तो पूरा बैठ के दियवा साजत ही हो, अबे तो कहूँ बोल देबू तो बहुत तेज बिगड़ जइहैं। अरे बाबू भैया, तोहरे पचन आज नहायो है कि नाई नहायो है? नहाए लिहो एक लोटा पानी, तब जाए के जल चढ़ायो, दिया जलायो। वैसने ना रहो कि वैसे बगैर नहाए धोए दिया जलाए देई। तनी चिक्कन मुक्कन से होई के रहो भैया, साल भर का त्योहार आई है, नहीं तो पूरी साल देही पर पानी नाई परी। ई जानत ही होबो तोहरे पचन कि केहू के घरे मांगे जाचे नाई जावा जाती है, जवन सुख रुख अपने घर मा रहती है, वह खाई लेवा जाती है। अरे सासू अम्मा, ई तू का करत हियो? काव कही रहा हमार बच्चा, काव कही था? देखो, तोहरे पचन चली गई रहा बाजारे, तो हम कहन कि नाई हिलावो, पूरी दियावा साज के धई देई। अबे रहबू तीनों जनी, तब झटर पटर यह लंगिया से वह लंगिया धई देबू उठाई उठाई के। जानत ही कि हमार करिहाँव पिराती है, हम नाई दौड़ धूप के धई पाई तहाँ। तो यही के नाता कहन कि नाई हिलाओ, सतियारे मा बैठे हैं, तो दियावा साज देई, तो कवन गलती किहन है? अरे ललका दुलहिन, निरहुआ मोटकी कहाँ रहि गए हैं दुनहा मिला? वनहरे तो और दूसरे दूसरे काम किहे रहती हैं। जानत हैं पुजाई करे के टाइम होइ गई है, लेकिन देखाई नाई पड़ती हैं कि देखाई पड़ जाए। ए सासू अम्मा, आवत हैं पिछवा, कहे लागिन कि तोहरे दुनहा जनी चलो, और पिछवा हमरी दुनो जने आइत हैं, नहीं तो जब चरहो जने सथवे मा जाबे, तब माई बहुत तेज से गुस्सा जइहैं। यही के नाते में पिछवा से आवत हैं। अरे निरहुआ, ई तुहके के कहिस रहा रे? के कहिस रहा कि तू जाए के एतना मिठाई लेके आओ, हैं? मने बताओ, वजह माफी पे खर्चा करा जाती है कि जतना रहा उतना कुली हम? बताओ हमें। या माई, साल भर के त्योहार रहा, तो हम सोचन ई ना होए कहूँ कम पड़ जाए, यही के नाता बबरचिया के पूरी मिठाइया खरीद लायन है। बाप रे दादा, देखो ले हाल, केतनी सारी मिठाई खरीद कर लाई है। ई नाई सोचिस है कि घर मा कुछ पैसा कौड़ी रही कि नाई रही। आय, बताओ हमें। जाए रहो सासू अम्मा, साल भर मा, साल भर मा एक मर्तबा दिवाली आवती है, बार बार दिवाली नाई आवती है। तो आखिर खुशी से सभे जम के मनावत हैं। जब छोट परिवार के दिवाली है, तब काहे नहीं तू मनावे देती हो? काहे बीचे मा रोड़ा छोड़ते ही हो? अरे बड़की जीजी, बूढ़ा के नाई नीक लागती है। जैसे सोचत हिन कि छोट परिवार है, वैसे छोटे दिवाली मनावे, बड़हन दिवाली ना मनावे। यही के नाता बूढ़ा ऐसन कहत ही। देख लिया दखिनाही, हम माई के कहने में नाई रहबै। जवन माई कहिहैं वतनै भर करब, जतना हमरी मन में आई वतना ले हम करब, समझियो? ए बड़े जने, तोहरे महतारी पूत के झगड़ा होती है, तब तीसरा हम के होई बिचवा मा टोकै बोले वाली? आय? काव हमार मूड़ पिराए, जवन हम बोलै जाई? हाँ, दखिनाही जीजी, हाँ, सही कहत है बतिया। का करे खातिर बोलबू? वही महतारी बेटवा हित होई जइहैं, आ हमरे दुनो जनी दुश्मन बन जाबै। या ललका दखिनहा, अरे ई बताओ कि जवन बड़का घरा बनायन है दिवालिया जलावे खातिर दियावा, तवन तो चिकनाई रहा कि नाई चिकनाई रहा? अरे बड़की जीजी, मने उ बताओ कि आखिर दखिनहा से कहि के गई है और दखिनहा भुलाई जइहैं? आ? बताओ हमें, एतना चिकन लपलपा कई दिहन है कि मछिया बिछलात ही दादा, मछिया बिछलात ही। ना विश्वास हुए तो चलो अपन आई है, वहीं चल के देख लियो कि केतना सुन्नर चिकन लागत है। ए माई, माई हो, ई दिवालिया के रंगोलिया तू ही बनायु है? अरे हमार बच्चा, और किया बनाई? अरे मने बुढ़ापा आई गई है, तो ई बताओ कि दिमागवा अकिलिया कट गई है? अबही अकिलिया दिहे है भगवान, अकिलिया नाई काटिन है, खाली जिस्मिया पर, जिस्मिया पर खाली बुढ़ापा डारिन है। अम्मा, मानै केर परा, मानै केर परा कि तोहरी हाथे मा बहुत गुण है, बहुत गुण है, जवन चाहे भगवान तवन करवाइ दिए। अरे नाही मोटका दुलहिन, हमरे हाथे मा नाई गुण है, भगवान बतावत हैं कि अब बुढ़ैया ही लेखा तू बनाओ, तब तिन्हा पतोहिए बेटउए खुश रहिहैं देखि के, समझियो? काहे कि पुरनिया अवस्था आई गवा है ना, और कहूँ खटिया पर गिर जाबे तो गलत काम किहे रहबे तो तोहरा ही पचन, तोहरा ही पचन एक लोटा पानी नाई देबू, ना कहबू कि अब बूढ़ा खा लियो और भूखे ना सूतब। अरे नाही सासू अम्मा, ऐसन कैसे होई जाई दादा? जब से आयन है हमरे तिन्हौ जनी, तू हमरे तिन्हौ जन के पीछे जान दिए खातिर तैयार रहियो। जब तू खटिया पर पहुँच जाबू, तब आखिर कैसे हमरे पचन अखिया मून लेबै? हैं? बताओ हमें। अच्छा देखो, देखो तिन्हौ जनी सुन लियो। ए ललिका, दखिनहा हो, बड़का, तिन्हौ जनी जाए के सामान उतार उतार के घर मा धई दियो और हाथ गोड़ मुँह धोए लियो चिक्कन सुन्नर से। ओकरे बाद मा चल के वही घर मा, जौन बड़का घर है नाई, वहीं से शुरुआत करो दिया जलावे खातिर। ओकरे बाद मा तब अपन अड़ाका पड़ाका जवन होई तवन दाग वाग लिहो, तब जाए के खाना पानी के बड़ व्यवस्था किहो। ए सासू अम्मा, सास मिलै त तोहरे लेखा, तोहरे लेखा। देखो, हमरे पचन एतना दियर कई दिहन है, लेकिन तनिको भर उल्टा सीधा नाई बोली होय। हे भगवान, हे माता लक्ष्मी, हर केहू के सास दिहो त हमरे सास जैसन कि कब्बो उल्टा सीधा ना बोलै, ना सोचै, ना कहै, ना गुन्नै, समझियो? हाँ बड़की जीजी, बिटिया नाई ही, लेकिन बिटिया लेखा हमरे तिन्हौ जन के जानत हिन, तिन्हौ जन के जानत ही। ए भगवान, मरे के बाद बूढ़ा केर हमरे कौनो चीजी केर कमी ना पहुँचायो, कौनो चीजी केर कमी ना पहुँचायो। चलो हो, चलो अपन आए है दू दू लोटा नहाई लिया जाए, ओकरे बाद मा बड़के घर मा चल के दिया बारा जाए। चलो। देख लिया बच्चा, तोहरे पचन कहत हियो कि बूढ़ा हमार बहुत टेढ़ हिन, लेकिन देखो हमरे बिटिया नाई ही, बिटियन से ज्यादा हम तोहरे तिन्हौ जन का मानित हाँ, लेकिन तोहरे तीनों जनी काव करत हियो हमरे संगे साथे मा, उ तो भगवान जान पाई, हम मनई काव जानी। अरे सासू अम्मा, महतारी से बढ़ के है, महतारी से बढ़ के। अब एसे ज्यादा काव तुहें हम कही, हमरे महतारी से बढ़ के हइयो, समझियो? जब से आयन है, कौनो बाती पर दुख नाई दिहु है हमरे तिन्हौ जन का। अगर गलती किहन है तो डांट समझाए दिहु है, लेकिन बोली गरियाई नाई हो कि बोली गरियाई हुओ। अरे तोहरे तिन्हौ जनी बैठ के ऐसे गप्पवे लड़ैबो कि चल के दियवा के रुजुआस करबो? माई तो एतना दिया जलाई के रखे हई। हे बड़े जने, बतुआई मा तो भुलाई गए रहेन। और चलो, चलो हो, ए सासू अम्मा, चलो उठाओ। अरे सासू अम्मा, काहे वही लंगिया बैठी है? हाँ? यही लंगिया आवो दादा, नाई नीक लागती है। अब वही कहाँ चला गए निरहू? कहिन चलो हम गोड़वा हथवा धोए के आई, तहन दादा पिछवे से कहाँ लुकाई गए? वनका तब और घुसकी लागे रहती है। मने बताओ, जलजलात अमउसा मा वो केकरे घर पर गया है चाटे खाए? ई नाई कहिन कि दादा आज के दिन बराई गई, एतना नाई समझ मा आवती है। अरे पतोहा, नाई जानत हो, नाई जानत हो, अब गरिया मुँह से निकरती है हमरे। केतना जब वही लायक के हुआ बाई करते, तो आज घड़ी कौनो उन्नत पा हुआ तई। लेकिन जब चाटे खाए के आदत है, तो बताओ घर मा कैसे बैठ के ताके देखें, काव देखें, काव नाई होते है, हैं? बताओ, तोहरे पचन तो आयु, लेकिन अपने अपने मर्दन का राह नाई धरायु, कि राह धराई दियो। अरे सासू अम्मा, जब तू पैदा किहू है, तू रहिए नाई चलाए पायू है, तो बदला ई बताओ मने कि हम दूसरे के भोड़ी के जन्म लिहल होई, हम राह धराए पाई बन है, हैं? राह धरावे लायक के हैं? का छोट लड़िका हुए, हैं? बताओ हमें कि आज साल भर के त्योहार है, जैसे कहा है कि अगर एक दिन आज के दिने जाबू मांगे खाए, तो साल भर के वह आदत लाग रही, लेकिन आपन आदत नाई छोड़िहैं, सब छोड़ दियई तब ठीक रही, लेकिन बड़े जने आदत नाई छोड़िहैं, वह आदत के बहुत मजबूर हैं। देख लियो, तोहरे पचन दिया जलाए दिहा, ओकरे बाद मा बड़के घर मा तो पूजा कइ लिहा, अपन जवन अड़ाकी पड़ाकी होई तवन दागी के खाना बनाई के खाइ लिहा, और जवन खाना बची तवन ले जाए के वही रोडे पर टुकुर बलाए के खियाइ दिहो, लेकिन वका खाती आज खाना ना धयो, समझियो? अरे सासू अम्मा, जब आज के दिना खानवा नाई वन्हे खाती बचइबू, त बताओ सलिया भर में भूखे नाई रह जइहैं? ललका दुलहिन, तू नाई जानत हियो, उ चाटे खाई गवा है मांगे, मांग के खाई ले, वही अडंड होई जाई, तब जाए के वहाँ से दारू महुआ पी के घरे देखाई, तब देवड़ाईपन करी, कौनो बात कहबू तो मारे खाती तैयार। लिहे होए। ए सासू अम्मा, कहौ तो तू कहौ, हम कैसे कहै जाई? आय, बताओ, अबहीं तो हमार 4 साल भई है बियाह भए, और तू 30 साल से वन्हें जानत पहचानत ही, हमें का मालूम है वनकी बारे मा? बताओ, जब जवन तू रहिया धराए देबू, तवन हम रहिया नाय धराए पाइबे। लेकिन बच्चा देखो, बियाह किहू है, सात फेरा लिहू है, मांगी मा सेनुर छोड़िन है, समझियो? तब काहे तोहार अधिकार नाई है ओकरे पा? पूरा अधिकार है बच्चा, पूरा अधिकार है। अब हमार कौनो अधिकार नाई होई गए। जब से हम बियाह नाई किहन रहा, तब अधिकार पूरी रहा, लेकिन अब बियाह कइ दिहन है, तोहरे तिन्हौ जन के अधिकार होई गई है। ए सासू अम्मा, ई बताओ कि एतनी दियवा जलत है, तो कैसन लागत है तुम्हें, हैं? अरे हमार बच्चा लोग, आज जो कहूँ तोहारे बुढ़ऊ होते, बुढ़ऊ होते तो एतना पैसा लुटाई देते कि अब पूछो ना। लेकिन का करी, भगवान छोड़ लिहिन, तब केहू केर कवन गलती है? अरे वनही कर बाग बगीचा रहा, वनही बैठाए रहे, वनही काट लिहिन, तो हमें ओपे कवन हक है? हाँ? कौन हक है हमार बच्चा? नाही सासू अम्मा, तोहार बात तो एकदम राइट राइट सही निकरती है। कौनो हक नाई है, वनही केर बाग फुलवारी होए, समझियो? कब केका बोलाइ दिए और कब केका ना बोलाइ दिए, वनके हाथे मा है, हमरी पचन के हाथे मा नाई है। हे ललका दखिनाही, ललका दखिनाही हो, बहुत दियर होइ गई है, चलो बड़के घरा मा, और वहीं आपन नाई है दुई एक ठो भजन कीर्तन करा जाई, माता लक्ष्मी के सुमिरा जाई, ओकरे बाद मा चल के खाना पानी बनाई के खावा जाई। जाए रहा बड़की जीजी, तू तो खाली पेटवे धोए के बैठी रहते हो। मने देखो पड़कवा फूटत है चर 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 चर, केतना बढ़िया लागत है, देखबे नीक लागत है, लेकिन तुहे खाना के धुन मारे डारती है। अरे नाई बर्दाश्त होती है तो जा पूरी सब्जी तरकारी बनाई के रखा है, खाई लियाओ, समझियो? अरे नाही दादा, तोहरे दुनहु तीनों जनी चलबू, तब चल के खाबे संघरिया सथवा मा। अकेले हम नाई जाबा खाए बौरहवन घटी। तो जब बड़की जीजी अकेले मा खइबो नाई करबा, तब अपन नहीं तो कुछ सबरी रखो। अब चल के चारों जनी मिल के आ खाए पी लिया जाई। देखो बाबू भैया बहिनी, तोहरे पचन देख लियो, हमरन के छोट परिवार है, बड़ा नाई है, लेकिन छोटे परिवार में हमरे पचन दिवाली मनाइत हन। दिवाली के खुशी मा ढेर सारा खुशियाँ बरसे। जा या बड़े जने, तुहसे हम कहेन मैं बड़की जेठानी के लंगिया बैठो, त तू आयो है हमरे बगलिया मा बैठ गया हो। मने अब छुई जाबो कि नाई छुई जाबो दादा, ये हमें नाई नीक लागत है तनको। अरे छोटकी, आज के दिनी, आज के दिनी लक्ष्मी माता सबके माफ कई दियत ही, वहमें छूत के डर नाई रहती है कि छूत के डर है। हाँ, हाँ, काहे नाई, काहे नाई भला मने, ई बताओ कि आखिर तू जेठ होई के अवसे छुई छिरी के जाबू, त कहाँ से मर मिठाई पाई, जवन तुहे खातिर जाई खरीद के लेके आई, तब सबके खियाई? बताओ हमें, नाई भागे अभी वही लंगिया से। देख लियो मोटका, तू चुपाई मारा, तू बहुत छुआछूत मानत हियो, हम नाई मानित हाँ, हाँ? आखिर बहिनिया बराबर तो हई तोहरे, बताओ हमें, जवन मेर के तू बात करत हियो। देखो निरहू बाऊ, तू लड़ाई खातिर खाली तैयार होत हो, त हमरे इतना करेजा बल नाई है कि हम तुमसे लड़ाई करबै, मार फौजदारी करबै, समझो? और वो साल भर चली तुमसे लड़ते रह जाई। आज दीपावली है, दीपावली, वह छोट परिवार के, त हम दीपावली के खुशी मा अपन खुशी के जश्न मनाइब, तुमसे झगड़ा के जश्न नाई मनाइब कि झगड़ा चलबै साल भर करे। हाँ बड़की पतोहा, तोहार बुद्धि तो सबसे अलग है। अच्छा सासू अम्मा बताओ, अपन ही बताओ कुछो, आय? एतना हम सोचेन, एतना हम कहेन है, तो कवन गलती किहन है? हमार छोट परिवारी है, बड़ा परिवारी तो है नहीं, तो छोट परिवार के छोटे दीपावली रही, बड़ा तो रही नहीं। और जेकर बड़ा होई, ते लोग हमरे पचन का बड़ा तो दिहे नहीं। तो काहे दूसरे के देख के हम कपार ठोकाई आपन? काहे खातिर आपन मूड़ पिरवाई? बस बड़की जीजी बस, यतने मा हमरे पचन के खुशी है, कौनो कम नाई है। भले बड़ आदमी नाई हन, छोटे हन, तब देखो कैसन जगमग जगमग होती है, जैसे लागत है कि बड़ आदमी के खुशी, बड़ आदमी के दीपावली छोट आदमियों के घर में आई गई है। हैं? बताओ हमें, कौनो कमी ठहराती है कौनो लंग से? नाही ललका बहिनी, कौनो लंग से हमें नहीं देखाती है कौनो कमी, कि कौनो कमी निकल जाए। दर्शन दे दा हे मायारी आधी दर्शन दे दा हे मयरिया धीरे धीरे। हाथ जोड़ जगदम्बा जननी मैं करती तेरी सुमिरन। हाथ जोड़ जगदम्बा जननी मैं करती तेरी सुमिरन। कई कई अवगुन हमें सिखायु जब हम रहनी बालहपन। कई कई अवगुन हमें सिखायु जब हम रहनी बालहपन। बरजत रही कहा ना मान्यु जबरिया बैठ्यु कंठन। बरजत रही कहा ना मान्यु जबरिया बैठ्यु कंठन। प्रीत किहु बउरहवा से देखियो ना काट लिहु गर्दन। प्रीत किहु बउरहवा से देखियो ना काट लिहु गर्दन। पकड़ियो बाँह तो पार लगावा, आई के हमें बचावा, आवा, आवा हे मयरिया धीरे धीरे। आवा, आवा हे मयरिया धीरे धीरे। दर्शन दे दा हे मयरिया धीरे धीरे। दर्शन दे दा हे मयरिया धीरे धीरे। देख लिया बाबू भैया, हमरे छोट परिवार के दीपावली मनाई गई है। तोहरे पचन पूरी वीडियो देख्यो, ओकरे बाद में कमेंट में जरूर बतायो कि छोट परिवार के दीपावली कैसन लागे है आप लोगन के, कैसन नाई लागे है। कमेंट में जरूर बतायो बाबू भैया, भुलाइयो ना।